लच्चड़वा टोटी चोरवा बदतमीज धूर्त आदमी, तुम पावर में था, तुम्हारा बाप पावर में था, तब तुमको जाति का याद नहीं आया था, हैं? आज जब तुम्हारा खटोला डूबता हुआ नजर आ रहा है तो तुमको जाति जाति याद आ रही है। जब तुम सत्ता में रहो, पावर में रहो, तब तो तुम जाए के हुआँ जालीदार टोपी लगाए के और कठमुल्लन के साथे बैठते रहे हो, उनकी कठमुल्लन की टट्टी चाटने जाते थे, हैं? इफ्तार की पतरी चाटने जाते थे, बदतमीज कहीं का सुअर। अब जब घुस गया अंदर, तब अब तुमको जाति जाति याद आ रही है। ऐसा है सन्यासी आदमी, उसको छेड़ो मत ज्यादा, नहीं नेस्ता नाबूद कर देगा तुमको, मारेगा कम, घर्राएगा ज्यादा, कट जाओगे तुम पूरी तरीके से, बैठने लायक रहोगे ही नहीं 10-20 साल, ठीक है? ये लिए शांति से रहो बेटा, हमारी जो सलाह है इसको गांठ बांध के धर लो, बिल्कुल दिमाग में बैठा लेना, वो किसी को छोड़ नहीं रहा है आजकल। बुआ जी, ऐसा है, तुम अपना मुंह खाली बंद करके रख लो, खाली थोड़ा दिन शांति बरत लो, हम सबसे निपट लूंगा, सबसे, पूरे उत्तर प्रदेश में सबसे निपटने का दम है, खाली तुम्हीं से हम नहीं निपट पा रहे हैं। कितनी बार तुमसे गुजारिश कर रहे हैं, कहो तो तुम्हारा पैर चाट लें, एकदम चाट के साफ सुथरा कर दें, लेकिन तुम अपना मुंह बंद कर लो। तुम्हारे हाथ में जौन ओट फोट है, उसको तुम खाली संभारे रहो बुआ, हमरे पक्ष में कह दो, हमें तुम्हें तो रिश्तेदारी है पुरानी वाली। नहीं, नहीं, हमको बख्शे रहो, तुम मूस को बाड़ा ही रहने दो, ठीक है? जाओ, तुम चाटना है तो जोगी बाबा के पैर चाटो, उनके पैर चाट चूट के साफ सुथरा करो। और हमारे साथ अगर तुम कौनो रिश्तेदारी जोड़ने की कोशिश किए, तो टोटी चोरो तुम्हें नाक में घुसेड़ देंगे उठा के यही फरसा, ठीक है? जौने से हाथी हाँक रहे हैं हम, मनई हो जाओगे, मुंह दिखाने लायक नहीं रह जाओगे तुम, मुंह काला करके घूमोगे, सुअर कहीं का, हमसे रिश्तेदारी बता रहा है। तुम पूरे खानदान के खानदान नीच घटिया इंसान हो, हमसे नौटंकी ना फैलाना, भाग जाओ चुपचाप यहाँ से, ठीक है? भाग यहाँ से। नहीं बहन जी, ना, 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 शांत हो जाओ, गुस्सा मत बहन जी। देखो, तुम्हारी जौन कुछ दुश्मनी उश्मनी रही, इनके बप्पा से रही है। इनके बप्पा थोड़ा सा उस मिजाज के आदमी थे, शौकीन वाले। वो जौन कुछ किए, उसकी सजा इस लड़के को काहे दे रही हो बहन जी? लड़के को बाप की सजा नहीं मिलनी चाहिए। खाली तुम एक काम करो, जौन तुम्हारे पास ये सब जातियों का वोट है, उसको तुम संभाले रहो, बाकी हम सबको संभाल लेंगे। बात को समझो, जैसे एक बार सत्ता में आने दो इसको, लड़के को, इतना मेहनत कर रहा है, बिल्कुल रगड़े डाल रहा है, कुछ तो रहम करना चाहिए। अच्छा, अच्छा, अब देश के ठग और चोर और धूर्त हमको बताएंगे कि हमको क्या करना चाहिए। ऐसा है चप्पल, तुम चुपचाप निकल लो यहाँ से इसको लेकर, ठीक है? बाप के कर्मों का फल हमेशा ही लड़के को भुगतना पड़ता है। कांग्रेस को देख लियो, देखो पप्पुआ कैसे कुत्ता बन गया पिछले 5-10 साल में। उनका जो दुर्गति है, वही दुर्गति इसका उत्तर प्रदेश में होना है। एक बार बस जो सन्यासी उत्तर प्रदेश में बैठा है ना, इसको सेंट्रल गवर्नमेंट में चले जाने दो, फिर देखो इसका क्या हाल होता है। तुम चुपचाप यहाँ से भाग जाओ। बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, हमको तो नहीं समझ में आ रहा है। और जहाँ तक रही बात जाति के समीकरण की, तो वह तुम अब तुम्हारे बस की बात नहीं है। तुम्हारे हाथ से तो सब चला गया, ना तुम इधर में हुए ना उधर में हुए, धोबी कुत्ता हो गए तुम। ठीक है, मुसलमान तुम्हारा रहा नहीं, एससी एसटी को हम कभी हिलने नहीं देंगे। उधर से राजभर तुमको पेले पड़े हैं, लाई दे के तुम्हारे पास वही एक बिरादरी यादव वाली बचती है, वो भी अब तुम्हारे ऊपर से भरोसा उठता चला जा रहा है उसका। अब तो बड़ा आनंद का दिन आ गया है, तुमको कुटते हुए देख के हमको जितना सुकून मिलेगा ना, हम उसको बयान नहीं कर सकते हैं शब्द में। ये ले, भाग जाओ यहाँ से, भाग यहाँ से। यार टोटी, चलो यार, तुमसे कितनी बार कहा, जहाँ देवते पटके जा रहे हैं, तहाँ पुजारी कौन गिनती है? बार बार तुम हमको यहाँ जलील करवाने लेकर चले आते हो। चलो यहाँ से भाग के।